सुनत हा, पूरा दिन से भूखी पियासी एकदम निर्जल उपास बरत अही और घामे घामे हेरत अही, लेकिन हमें का पता रहन कि हियाँ पड़ा रही शराब पी के। कहो। हाँ। तोरे कुछ होश चेत है कि नाही? का भा? आज करवा चौथ है, हम भूखी बाटी और तू हियाँ रेते पड़ा हा। अब देखा तो नून भात खात है, करवा चौथ है, खाए के रहा न घरे में, और चलेन राजा बनई। चलेन राजा बनई। अरे करवा चौथ है, पूरा दिन तोहे बरे भूखी पियासी मरत अही, कम से कम कुछ सामान वामान तो लइके आई दा। तोका के रोके बा? खाना खाए ले ला, तोका खाना खाए तोहार बरत तोड़ देता है। अरे पागल हा का? मुँह बाबा एक और खा लेना। अरे यार, तू बहुत सनकी इंसान हा, जानता है, साल भर में एक बार त्योहार आवत है और वो तू हमें भूखे नहीं रह देता, खाना खियाई देता हा। चुपचाप हमका सुकून से खाए देबू कि ना दुई रोटी? सुकून उकून नहीं, तू जाए के हमें सामान लेके आवा हमरे बरे। देखा तो नून भात खात है, मेरे लगे एको पैसा ना, ठीक बा? तो काउ करी हम? काउ करबू? अब चाहे यहाँ से तू मंगावा सामान। कहाँ से हम मंगाई? जानता है ना, हम कहूँ कमात ही ना धमात ही, जौन बाटे तुहिन बाटे, तुहिन से सब कुछ बा। अरे तो अम्मा से मांग ले पैसा ना। अम्मा से हम कैसे मांग लेई? हम अम्मा से ना मांगम, तोसे मांगम? तू हमार मनसेधू, हम तोका जानी, तोरे अम्मा बाबू के ना जानी हम। हमार बियाह तोरे साथे भा, तोरे अम्मा बाबू के साथे ना भा। बरत रहत हूँ ना। हाँ। भगवान कायदे से मनाए दे, दुई रोटी सुकून के मिले, अच्छे से ठीक बा, सब्जी, तेल मसाला डाल के, नून भात खात ही, चली यहू करवा चौथ मनावे। अरे तो भगवान तोहका ऊपर से पैसा ना भेज देही, जब कहूँ जाबा कमाबा धमाबा दुई चार पैसा देखबा तब आए कि ऐसे तोरे पास ऊपर से उछड़ के पैसा आई जाए? चल ठीक है, बुला दे अम्मा के। हाँ, बुलावा। अम्मा हो, हे अम्मा, अबू। का हुआ है, का चोकरत है? बात करा। कहत ही कि जौन बाटे हमें कुछ पैसा दे दे, करवा चौथ के सामान ले आई का है। केस करवा चौथ के सामान ले आई का है? अरे आज हम करवा चौथ भूखी अही, निर्जल व्रत अही। हे भगवान हो, दुनिया भर एक ढकोसला फैलाए अहू जब से आई अहू है। केस ढकोसला करती है तू? और का, ई कुल हमसे कभर रहे नाई। देखा, करवा चौथ हटे, शुभ शुभ दिन है आज, अशुभ शुभ बात बोला जानता हूँ। करवा चौथ केथा बरे रहा जात है? केथा बदे रह जात है? मनसेधू के आयु लंबी हो, एकरे बरे इंसान करवा चौथ के व्रत रखत है। हे भगवान हो, देखत हू अपने बाबू के, हम कभो करवा चौथ नाई रही है, लेकिन तबो देखा कैसे हट्टा कट्टा साँड़े से मोटान है का बेटवा? और का, बाबू हमार ना 80 साल क होए वाला है ना। हाँ। अरे नदिगाड़ू, तोहार बाबू और एंकर माई के बात छोड़ा, तू अपन बात ला। देखा, ई करियवा चौथ, कड़वा चौथ और करवा चाउर ना, ई सब ना फालतू ढकोसला है, ठीक बा? तू अच्छे से हमका माना, प्यार दुलार दा, अच्छे से हमार सेवा पानी करा, वही ना तोरे लिए सब कुछ है। हाँ, सही कहत बाटे बेटवा, फालतू पैसा। और सुना, तू निर्जला हो ना? हाँ तो? ला जल पी ले। देखत ही अम्मा व्रत तोड़त है। पी ले पानी। पगलेट जिन बना, सीधे से पैसा दे दे, जाए हम सामान लेके आए, संझक हमें पूरा विधि विधान से पूजा पाठ करे का है। हे, हम मर गया ही, सामान तू आने जाबू? तो तू जाबा? और का, हम जाब सामान आने। चलो ठीक है, तू हिंजा दे दे अम्मा पैसा। मतलब मनबू ना तू? दे दे, आज के दिन तोहरे आगे हाथ फैलावत ही हम आचर लइके। अरे रुका, देत ही है। फालतू पैसा इतना बाढ़ बाटे, तोहका सभे के ना दुनिया भरे पूजा पतरंगा। ला, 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 मंगाई ले। ले पैसा। जा, सारा सामान लेके आ और टाइम से आया, ठीक बा? अरे टेंशन ना ला, टाइम से आ जाब, ठीक बा? हाँ। तू अपन फर्स्ट क्लास तैयार रहू, सोलह श्रृंगार कर लू, बढ़िया से ललकी चुनरी वाली साड़ी पहन लू, कुल चीज एकदम टका फिट के रहू। हाँ। हम आउब, ओकरे बाद पूजा किहू, फर्स्ट क्लास तब तोका पानी पियाउब। हाँ, अबई ना हमें बहुत कुछ, कम से कम 12 रिकिम के खाना बनावे का है। ई बतावा, हाँ। कौन पानी हमका तू पियाबू, ओकरे बाद जो तू अपन व्रत तोड़बू, तू कौन पानी पीबू? अब बिसलरी वाला, ठंडा पानी कि रिफाइंड वाला? अरे मर्दे, नलका के पानी पियब। नलका के पानी, बरत हऊ, निर्जला हऊ, तो बरत तोड़े के लिए कुछ स्पेशल हो चाहिए ना? स्पेशल का हो चाहिए? स्पेशल सिर्फ पति रहत हिन बस, और उनके लिए कुछ ना स्पेशल रहत। अब देखा तोका हमने, हाँ। दुई बोतल बिसलरी के पानी ले आओ, एक बोतल हमका पिया दू, एक बोतल तू पी लू, ठीक? चला ठीक बा। का का लाओगे बताबू? चला ठीक बा, मुँह बनाई लू। हमका का पता का लाओगे बा? यही बरत कहत रहे हम चली जाई ले। अरे, हुआं जाबू बाजा देखाबै सौदा बनाए के। सौदा काउ बनाए के? देखा जौन बाटे, करवा चौथ के कुल सामान ले लिहा, श्रृंगार के जितना सामान पटार होत है, चढ़ावे के, पहिने ओढ़े के, खूब बढ़िया सुंदर के चुनरी ले लिहा, खूब अच्छी थाली ले लिहा, अच्छी चनली ले लिहा, और लोटा ले लिहा, मतलब इहे कुल सामान ले लिहा। बाद में अगर कुछ गड़बड़ाए ना, हमका ना बोलो, हम लेके आए, ठीक बा? और 56 भोग के मिठाई ले लिहा। अरे टेंशन जिन ला, 100 भोग के मिठाई ले आऊ, अब सुना। ठीक बा। सुने, जौन पैसा बचे ना, लइया के हमका दइ दिहे। अरे, तो का? ओकर कहाँ पैसा बचे? मतलब, कुल सामान आई जाए उतना पैसा के? और कमो पड़ सकत है। 2000 बा, 2000। हे स्वामी, अगर कुछ कम पड़े ना, तो कम बेसी से तू उधारी करवाई देहा। बात हमार सुन ला, अपने गाँव में आरी बगल आस पास केहू बरत ना रहत करवा चौथ, निपोरवा चौथ, ठीक बा? सिर्फ तुहिन जौन हऊ, ई कला फाने बाटू, ये हमरे यहाँ ना चलत रहा चौचड़ा। देखा, करवा चौथ, निपोरवा चौथ जिन करा, समझा कि नाही? साल भर में एक बार त्योहार आवत, वो पूजा पाठ के बारे में उल्टा सीधा जिन बोला। केहू भूखा बा गाँव में? और का, पूरी मेहररुन भूखी बाटिन। चला ठीक, हम जाते, अपन तू देखू इनका। हाँ, जा। चला ठीक बा, जा। तू सब मारे एकदम से नरक कइ दिहे बाट्या। हमहिन न पछतात ही करवा चौथ रहि के, हमें काउ पता कि जौन है सब जने इतना ड्रामा करिहीं, ना तो हम रहबे न करित करवा चौथ। बड़ा आई हद गयन। हाँ रानी, नाही, नाही, रुको एक मिनट। हे, हे, कहाँ जात है? यार, फालतू बकवास न कर, हमारे पास टाइम नाहीं, ठीक बा? अरे, कहाँ जात है, बतउबा? काम बताओ, कौन काम बा? अरे, कौन काम से तू जाता है, एका बतावा? हमार मेहरारू जनता करवा चौथ के बरत बा, वो आज पूजा करे जाते, ओकर सामान लावे, ठीक बा? अच्छा। हाँ। आज यार चलता दारू पिए जात। अरे यार, सही में जानते हैं हमरे, तू जान ला, मुँहे के बात छीन लिहा। हाँ। कईयो दिन से हमार मन करत रहा दारू पी के, लेकिन हमरे पैसो ही नहीं रहा। अरे यार, पैसे के टेंशन जिन ला, पैसे हमरे लगे बा, ठीक बा? तू हमरे साथे पिए बस। तू पियउबे? हाँ, अपने पैसे के हम पिया। भैया, कहाँ बा दरुइया, निकारा तू? अरे भैया, वही बगिया में तू रह, जात ही लेके आई थे। हम तो कही यार, ले हमारा पूरा मूड बेकार कर दिया। अरे साथी लखत रहे, ठीक है? एक काम करा, हाँ। हम जानते हैं कुल काम छोड़ के ना, हाँ। वहीं बागी में बैठे भाई, लेके आवा तू। ठीक, जौन अलगी पेड़ नाई बैठे ये, हाँ। वहीं बैठे रहा, वहीं लेके आवत ही हम। भैया जल्दी से आओ, जानता हमरे अपना रहाइश नाई ने। ठीक, जाओ, वहीं रहा, हम आवत ही। तुरंत लेके आवा, करवा चौथ, बरवा चौथ ना भाड़ में जाए, ठीक बा? ठीक है, ठीक बा। हाँ, अब दारू पिए, ओकर बाद तब बात होए। ठीक है, ठीक बा, जा। भैया तू जा लेके आवा यार। हाँ, जा। पहले तू लेके आवा। ठीक है, हम जाते हैं। अरे भैया जा यार, का तमाकू लिया चलता है? नहीं यार, अब आज जे देखे कहीं जाते नहीं, दारू पिए, सब जा, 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 लेके हम बाटी हूँ। ठीक बा, जा तू। जा, जा। ए ससुर, 1 घंटा से बैठा है, पता नहीं कहाँ चला गया, दारू के चक्कर में हम यहाँ बैठे ही बागी में, कुल हमरे मच्छर काटा था। गए मेहरारू सामान ले आए तब ना मेहरारू मार मारे, पता नहीं कहाँ रह गए। आ गया? हाँ। यार, 1 घंटा बाद आवत यार, मेहरारू भाई हमार मारे, ठीक बा, ओकर सामान लावे के रहा। अरे यार, जानत ना, यह आज त्योहार है, ठेकवा भीड़ लगी रही। लाइन लगी रही? हाँ। चला भाई, जान तू महाभारत के युद्ध जीता है। जानता है तब का, पिए। हाँ भाई, जानते हैं, दारू कई दिन बाद पिए के मिलत बा, तू जान ले एक नंबर काम के बाटा। पिए, पिए, ओकरे बाद तब बोला। ले तू मारा। ला और पिए। लावा दा भाई, आज तो जान ला हमारे एकदम दिन बना दिया तू, करवा चौथ जानते हैं। हाँ। अच्छे से जा मेहरारू साथे मनाओ, फर्स्ट क्लास जानते हैं, मिठाई ना ओकरे मुँहे में लगाई थोड़ा तब खाब हम। एकदम बढ़िया से करवा चौथ मनाया जानते हैं, जैस मन कहा तैस। लावा, हम्मे लावा। ला, ला, मारा, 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 मारा। ई बतावा, तोहार मेहरारू तोरे लिए बरत ना आइबे? नाही भाई। लावा दा। ई सब पुराने जमाना में होत रहा, ठीक है? पिया और पिया और पिया, पिए रहा। तू न पीबे का? अरे पिए रहा, हम तो पीबे करब यार। यार जान तू हमरे लिए लेके आया पैसा खर्च करके। हाँ। लावा। अब है थोड़ा मूड फ्रेश होत बा, जानते हैं? हाँ। इनका ससुर का मालूम, सोचत हैं अपने पैसे के दारू पियावत हैं, हैं? एका नाई जानते हैं, इतना बड़ा हमरा अछत ही है। पैसवा कहाँ लीन बा? अरे भाई, 2000 रुपये मिली बे। दरुआहिन गन्हात बे, रुको, और दरुई छिड़क दे, जौने और गन्हात। अब ठीक बा। ऐसे पकड़े रही, ज्यादा जनाए। हमहू चलते ही हियाँ से। हे भगवान, इतना टाइम होइ गयो, अबे तक अउबे नाई किहन, कहाँ रहि गएन? हमरे ना दिल में बहुत ज्यादा घबराहट होता, बेचैनी मचता। कहूँ उनको कुछ होई त नाई गे, हे भगवान, उनकर रक्षा करा। चलिए देखी कहाँ बाटेन ओ। धान गोलियावे के बा, घरे लाई चले के बा, एका पीट के निपटावे के बाटई। माई जवन आइन करवा चौथ भूखी हइन, निपोरवा भूखी हइन हो, उहे खाना इनका सब फेंक दे। ढोकला फाने हइन, दुनिया भरे पैसा खतम होत बा। ई नाई देखत हइन कि घाम होइ जात बाटे, कपारे घाम चढ़ गवा बाटे। अउ एक जने गएन बे बजारे सामान खरीदे, नदी गड़ुआ नाई लौटेन निपुरि गएन, का जनी कहाँ रहि गएन हैं। कौनो चीज कहि दे तो जंगल जरा रहे हैं। हे अम्मा हे। का हुआ है? उनका इतना देर बजारे गायब हो, अभी तक लौटबे नाई किहन, पता नाई कहाँ रह गयन। जानती है बाजार नजदीके ही बाटे। तो का करी? हमार बहुत जीव घबरात बाटे। जीव घबरात है, भेजे तहु जाई हेरा, हम का करी? कहाँ हेरी उनका हम? कहाँ हेरी? ओकर कुल चक्कर छोड़ा, चला लेहनी आवा। काउ लेहनी आई? अरे ये धान लेहनी आवा, बांध के बोझ घरे चले, पीट के का निपटावे के बाटे। अरे एकदम पगलई बाटू का? हम यहाँ भूखी पियासी निर्जल मरत ही, हम बरत ही, हम ई कुल ना करब, धान उन बांधब तोहार। हाँ, तो उहे जौन भूखी रहबू ना, उहे तो तोहका खाना दे। हाँ, उहे हमें खाना दे, हमार मनसेधू जिंदगी भर हमरे साथे रहे कि नाही? जिंदगी में साथे रहे, उ तो सब जानत बाटे, बियाह भव साथे रहबई करी, का तू अकेले रहवैया हऊ का? ई बताओ, चलबू कि ना हमरे साथे उनका हेरे बरे? कहाँ हम जाबे? जा हुई अपन देखा। बड़का भूखी आई, निपोरवा फाने आई ने दुनिया भरे खोए। तू कब्बे से उल्टा बोलती है, बरत के बारे में कई बार कहे ना, के बारे में उल्टा सीधा जिन बोला। हे देखा, घाम लागत, हमार मूड खराब बाटे, और जिन खराब करा, जाए ऐसे। तो घाम लागत है तो आग लागे, जा तोहर मूड़ कपार ही फोर फार के बैठा ना। हाँ, फोर फार के बैठा हो, बैठे बैठे घरे जवन आए घटकबू तब ना कहबू है, तब तक कहबू माई है कम, माई हाउ कम बाटे। इसको माई नहीं ते। हे भगवान, चारों कोती हेर हेर के थक गए हम। हमरे समझे ना आवत इनका कहाँ हेरी, कहाँ देखी, का जनी कहाँ गोल्लो होइ गएन। एक काम करत ही, चली थी देखी, जहाँ दारू पियत हिन, कहूँ हुआँ त नाई बाटेन। दारू क अड्डा पे अगर हुआँ मिली तब तो ठीक है, ना मिली त केहू और से सामान मंगावे के परे। कहाँ हेरी इनका नदी गाड़ू के? अरे मोरे मैया रे, नदी गाड़ू के देखा, हियाँ पी के पड़ा बाटेन। हे भगवान, हम केतना परेशान रहे इनका बरे, कहाँ कहाँ छटपटाए छटपटाए हेरत रहे कि कहाँ चला गएन। बाजार नजदीकेन बाटे, लेकिन इनका हम ना जानत रहे, हियाँ पी के पड़ा रही। पैसा देखी। ए भगवान, पैसा कुल उड़ाई देन। कैसो तो जो नाई माई से पैसा मांगे 2000 सिंगार के सामान ले बरे पूजा पाठ के, लेकिन ए पी के पूरा दारू में उड़ाई देहे बाटेन। जा भगवान, हमार किस्मत ना एकदम फोर दिया तू, टूटही कलम से लागत रहन हमार किस्मत लिखे रहा। जोने निबहुरू हमरे किस्मत में आई गए ना, हमार किस्मत पूरा गोड़ उठा। हे, सुनता हा, पूरा दिन से भूखी पियासी एकदम निर्जल उपास बरत ही और घामे घामे हेरत ही, लेकिन हमें का पता रहन कि हियाँ पड़ा रही शराब पी के। तब वो आज इनका ना उल्टा सीधा कुछ बोलब ना ज्यादा। आज बरत आही ना, करवा चौथ के पूजा होए इनका नदी गाड़ू के। चला घरे, कैसे लिया चली घरे। उठा। अरे उठबा। नदी गाड़ू। चला घरे। निक के चला नदी गाड़ू। पसरा। सही सोलरी जा। अब तो तू हमार जिंदगी नाश कइन देहे बाट्या। तोहार माई पैसा देहे रहिन, गया दारू सारू पी के चला आया। अब चलते हुए जौन पैसा चोराए के रखे रहे ना, हमार माई नैहरे से देहे रही, उहे पैसा लेके आवत ही। कौनो लड़के देखी हुई करवा चौथ के सारा सामान मंगाई, तू ही पसरा मरत रहा फरफरउनु। अरे फिर कहाँ चला गएन? का जनी कहाँ मिनट मिनट पे ना गायब होइ जाता है इनका, कहाँ बार बार हम हेरब। पहिले चली कौनो लड़किया हेर के बाजार से सामान मंगाई, नहीं बहुत रात होइ जाए पूजा करे में। हे भैया हे। का भौजी? कौनो काम से जाता है का? नाहीं, बस वैसे घूमत रहे। भैया हमारे एक ही काम कइ देते हैं। बोला, कौन काम है? आज करवा चौथ है ना, तो करवा चौथ के कुछ सामान मंगावे के रहन बाजारे से, काल है उबा का? करवा चौथ हम्मे खातिर भूखी हऊ का? अरे पगलेट, का करी करवा चौथ, हम तोहे बरे रहब, अपने मनसेधू बरे है, समझा? तोहरे बरे तोहर मेहरी रहे करवा चौथ। तो अपने मनसेधू सामान मंगाइल ना? अरे हमार मनसेधू पी के लेटा है, ई बरे तोसे मंगावते नहीं, कौन जरूरत रही तोसे मंगावे के? ए, नहीं का मालूम, हमका पियाए के हमहिन सोवाए ही। का के है? कुछ ना भौजी, बोला। ला पैसा। और जानता है भैया, हाँ। दिन दिने सामान लेके आया, पूरा करवा चौथ के सिंगार के सामान ले आया और पाँच छह रंग की मिठाई ले आया, माला फूल ले आया, कि देवी जी की फोटो खूब सुंदर के ले आया, टाइम से आया। इतना सामान बताए दिन हो, लेम रात होइ जाए, ठीक है? अरे भैया, टाइम से चला आउबा ना, तो हमहू निक के पूजा पाठ सौकेरे कई लेबे। जानता, पूरा दिन के भूखी प्यासी है, एक घूंट पानी तक हमरे मुँह में नाई गवा बा। जानता हूँ, आज त्योहार है, आज मार्केट में भीड़ रहबे करे। हाँ, भीड़ रहे, लेकिन अपने तरफ से कोशिश करे जल्दी भी मिल जाए सामान। ठीक है, जाता ही देखे थे। ठीक बा भैया, जा। हाँ, जाता ही। हाँ, जा, निके निके जा भैया। चला जना, हमारे की काम होई गवा। भैया जहीं सामान लेके चला आई, हम दई देही, हमहू दिन में पूजा पाठ कई के आराम से अपन व्रत खुलवाई लेबै, फिर आराम से खूब जितना मन चाहे उतना खा पियब। बघवा। का माई? यही का करत है? अरे माई, हमरे अंदर थोड़ा बेचैनी होत रही ना, हवा लेत ही। अरे नदी गाड़ू, वहाँ धाने खेते में हम अकेला सती होत ही, अब बेचैनी तोहरे घेरे बाटे, हवा तू लेत हा। अरे माई, टेंशन जिन, हम धान ना पूरा अकेले काट देब, दाई देब, ओका पूरा सटक के ना ढोए ढाए कुल कइ देब खतम। अरे दहिजरू के नाती, धान कट गवा बाटे, खाली बांध के लइया पीटे के बाटे। चला ठीक, जा आराम करा। जा आराम करा, जा तई घरे जल्दी चला आया। ठीक है, ठीक है। हाँ। जा। का दोस्त? का दोस्त? जौन दारू ये पिए रहा, उतर गई का? अरे यार, सस्ती दारू पिया रहा, एक घंटा नशा ना भा, उतर गया है। अब की दाई देखता, हम महंगी दारू लेके आए, 3-4 दिन तक उतरबे न करे, ठीक बा? अरे भाई, ऐसने दारू हेरता जौन पी ले ना, एक महीने तक चढ़ी रहा है। ला, पहले पिए, तब ओकरे बाद बोला। खोला, खोला, खोला भाई। ला, पहले अपनो शुरुआत करा। तू यार हमार बहुत खास दोस्त है, तू जानता हमका दारू वारू पियावत है। अरे तोहई ने खेहा जौन हमार साथ देत है। थोड़ा कमे पिए जानता है, तब की दाएं ओलर युवा रहा तू। अरे भाई, जब हम पी लेइत है ना, हाँ। हम चड्डी में हग मूत देइत है, पूरा लभेर लेइत है ना, हम टेंशन ना लेइत है, हम एकदम पिए मस्त रहित है। ठीक बा, ठीक है। हाँ, पी ले, पी ले। हम जानते हैं, हाँ। जब टॉयलेट चड्डी में कर देइत है ना, हाँ। तो हमार मेहरारू धोवत है अपन कुल। अच्छा। हाँ, लाओ दा। हमार मेहरारू यार धोबे नहीं करत। हाँ, धोवा ले करा। ठीक बा। यार, दरुइया बड़ी हार लागत है। 5 दिन तक रहे, 5 दिन तक। हाँ, हाँ, वही हम चाहते यही। रुको यार। हाँ। रुक जा भाई। अरे राम हो, धान गोलियात गोलियात एकदम थकाई लगो। अब इतना घाम बाटे कि पूछा जिन। हे अम्मा। का हुआ है? उनका देखू हूँ। के का उनका? अरे हमरा मनसेधू के, यानी अपने बेटवा के। हे भगवान हो, सबेरे से ना तू एकदम जीव हमार खराब कर दिया हऊ। कहूँ पैसा दे दे, कतौ जा, हे गहन, हो गहन, लौटिन नहीं, अब देखू ले हे। अरे पूजा पाठ के टाइम हो गया है तो हम ढूंढी ना उनका। हाँ जा, वही पड़वा के तरह बैठे हैं, जा। हाँ, तो सीधे से बताए ना, का होकड़त या भैंसियन की नाही? भैंसियन की नाही होकड़त ये है। धान बान्हे गेरू जना लागत है, वो लढ़े ढकेलत रहू। जा, एक दिन करबू त पता लागे। का जिन कितना बांध के ना फेंक दे है नैहरे में। फेंक दे है, खाली बात ये फेंक आवत है, करतब ना एक पैसे के। जा, वही बैठा है ना। ठीक बा, जात ही। हाँ। नदी गाड़ू के एक बार हेर के लइके आए हैं, दोबारा पता नहीं कहाँ फेर गोल होइ गए कि नहीं, नहाई धोई के तैयार हो जाई, वहाँ संझा के पूजा पाठ उनका करे का है। और उ बेचारा सामान ले गा है, लौटे तई होए लइके जाई, देखी तब तक बगिया में बैठा है। नदी गाड़ू पता नहीं कहाँ बगिया में पड़ा है। यह देखा, हियाँ रमणवन की तरह ना चारों खंड फैलाए के पसरा बाटेन। हियाँ पी के इनका ना रजको जना लाज शरम बा नाही। बियाह शादी होइ गया, नदी गाड़ू के मेहरारू आई गई, खर्चा बर्चा उठावे के, लेकिन नाही, बस इनका दारू के सिवा ना कुछ सुझावे नाही करे। आज के बाद ना हम यह कान पकड़त ही कि जिंदगी में कबहू करवा चौथ इनका हैजा गाड़ू बरे ना रहबे, ऐसे मराई निपुराई नदी गाड़ू। हम पूरा दिन जो ना है भूखे प्यासे इनकरे पीछे मरी, ये दारू के पीछे मरे भगवती गाड़ू ना है तो। और एक के आटे में बेवड़ाऊ एक जने और पी के पड़ा है। अरे मोरी मैया रे, ई तो नदी गाड़ू है जे काम दे रहे, पूरा सिंगार के सामान लियावे बरे। नदी गाड़ू तो इतना पैसा दे रहे, लागत है हमरे पैसों के ना दारू खरीद के है, पी ले है बाटे। और वो जोन ब्रांडेड दारू पियत है नदी गाड़ू हरे, जा ही मरा उफर परा समझा। आज के बाद हम ना तोसे कोनो मतलब ही ना रखब। हमार माई बाप ना ऐसे बियाह कइ देन, हमार जिंदगी मारन पूरा नाश कइ देन। नदी गाड़ू तब तो हमरे माई बाप के आगे बड़ा फेंकत रहन, अपने बिटिया के जो ना है दई दे, कुछ भी गहना गुरिया जिन दा, 1 रुपया दे जिन दा, हम तोरे बिटिया के हमेशा खुश रखब। नदी गाड़ू ये खुश रखत हा तू, आज हमें भूखे प्यासे व्रत के दिन इतना रोआवत हा तू, ऐसे कलकलाते निपुर जबई मरा, उफर पर हम जात है घरे।